अरे गौवा में खुलल बा आड़ी बाड़ी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। अरे गौवा में खुलल बा आड़ी बाड़ी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। करब नाही चौका बर्तन, करब नाही काम हो। अरे सासू के रुआब लेबै झारी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। अरे गौवा में खुलल बा आड़ी बाड़ी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। अरे हो देखो, चली गई इनके लोग स्कूली में 26 जनवरी मनावे लड्डू खाए करती, तो अधिक शौकी आई गई पढ़े का। काहे? स्कूलवा में की परस्पल कहिन है कि आड़ी बाड़ी खुले जात है एक बार। मन करे तो कुल मेहरारू आओ पढ़ाओ। एक चक्कर नाई, 10-10 चक्कर पढ़ी भई हो। लेकिन बूढ़ तोता हुआ वाली हाल है, राम राम नाई जपत। हे जीजी, अब से जतो आड़ी बाड़ी में नाई पढ़े दीहैं, तो एको काम नाई करा जाए चाहे जौन हुआ। तब और का, आड़ी बाड़ी में पढ़े खाए तो पढ़े खाए। हे भैया लोग, अरे भौजी लोग से कहि दियो ना कि आड़ी बाड़ी नाई कही जात, आंगन बाड़ी कही जात है। पहिले कहै सीख लिया तब पढ़ा सब जनी। देखियो, तोहरे लोग से होशियार तो हमरे दतुली ही। सही बात है, पहिले कहै सीखो तब पढ़ो। बताओ, तोहरे लोग से 100 गुना होशियार हमार बहिनी बा। मने देखो, कहत बा आंगन बाड़ी और तोहरे लोग आड़ी बाड़ी। यही नाते तो कही थे कि चार अक्षर पढ़ाई दो जने कहे जान जाई। अरे करब नाही झाड़ू पोछा, मानब नाही बात हो। अरे नाना दी से कहि का करवाइब हो, राजा हमहू के पढ़ाई दा। हाँ, हाँ, नाना दी से कहि को करवाइब हो, राजा हमहू के पढ़ाई दा। कहो नंदिया। अरे गौवा में खुलल बा आड़ी बाड़ी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। अरे इंग्लिश का मैडम वहाँ में बाटी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। गौवा में खुलल बा आड़ी बाड़ी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। अच्छा तनी अब चुपाई मार लियो, कान पिरवाई दिहियो। ये दादा, इनका कान पिराए लाग। हाँ, गावत रही कि सासु क रोब लेबा झारी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। पहिले इनका रोबवा झार ले रे बाबू। आ का अम्मा, हर घड़ी पतोहन का दुश्मन जाने लियो। ए भैया, अरे ई रह दे बाबू, कुछ कहबे नहीं करब ना, अब हमरे ऊपर बिगड़ परिहैं भौजी लोग। तै खाए ले रे अम्मा, चुपाई मार के तै खाए ले, तोका के काव कहत है, तै बैठी रहो। अरे हो देखो, बहिरू, बहिर रहे हो। अबहीं तबहीं नवा गाय का कही सुनाई है कि सासु के रोबा लेबै झारी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। गाय सुनाई है सदहजरू। राग से गाय का समझाई और सुनाई तब जान पइबो। देखियो, कैसे बूढ़े जोवा पहिया सास होए का नकल उतारत ही पतोहे का। अरे दहिजरू के नाती लोग, मजा आए सैतवा के बनवाओ खियाओ घर मा, और सौकियाओ ना आड़ी बाड़ी मा पढ़वावे करती उनके लोग का। ना ये अबहीं हिंदिये बोलत ही, तब इंग्लिश झारे लगिहैं तब देखो। अरे बूढ़ा पढ़ ली थी इंग्लिशिया ना, तो यही इंग्लिशिया 50-50 गारी दीत ससुररिया के मनैया ना का। जानी ना पौते गारी देती कि मंतर पढ़त ही। अरे दादा, देखे बाबू, देखे काव कहत ही रे। अरे भगऊ लोग कहे कटऊ लोग, तोहरे लोग पढ़ावे के नाव ना लिहवे नहन का। नाई ऐसे अंग्रेजी मा, इंग्लिश मा, 72 गारी हम ऐसे ठाढ़े ठाढ़े दियई, और हम जान नाई पाइब। आ काय अम्मा, तहूँ आड़ी बाड़ी कहे लागे इनके लोग का सुन के। कहू आंगन बाड़ी। आड़ी बाड़ी। मने सुतारे हमरे लोग कहे ला जाइत है इतना बढ़िया आड़ी बाड़ी कहो अम्मा, या चला हाँ बहुत सिखावे। लागत है रे अम्मा, इन्हीं लोग के साथे तहूँ पढ़े के जरूरत है, तहूँ जाल करे। अरे हमारे बच्चा, तोहरे अस लड़िका तो सबके हुआ दादा, जौन मेहरारू के साथे साथे महतरियो के सोचे। तो का भरे बाबू, बिहान से कलम कापी लई आओ, जाब काहे नहीं? जाल करब तो हमरे नीक रही। कम से कम हिंगलिस मा कुल गरियइहैं तो जवाब तो द्याब। उहै हमहूँ चाहत रहेन हमार पुतवा कि कहि देउ अम्मा तहूँ जाओ। देखिया हो, 60 साल का होई का, 36-37 साल के पतोहिया का नकल करत ही। का हो खरहरिया झिंगुर, भेजबो अपने अपने तोहरे लोग? हाँ भइया, हम तो बाऊ भेजब। हमरी ललकी इतनी गोरहर सुन्नरी बाय, अब अंग्रेजी अंग्रेजी पढ़ ली तो अंग्रेजिन लागी। और बाबू हमार मेहरारू एकदम देसी लुक मा रहती बाय, थोरेक पढ़ लिख ली, स्मार्ट होइ जाई, नीकै रही। देखे अम्मा, ऐसे भइये लोग बढ़ाए हैं भौजी लोगन का प्यार कई कई, तो इनके लोग बढ़ी रहती, चाहे जौन मुँह पर आवाला कहि देनी। ऊ का दादा, तुहैं केहू कहे जौन तोहरे घाव लाग गए? हाँ, मने देखा ही, इन्हें कान का कान के कहत है। अरे पढ़े का मना हुआ तो चलो तुहूँ पढ़ो आड़ी बाड़ी महिया, आगे का लगावत ही ठाढ़े ठाढ़े? काहे ये लोग कहियो नाहीं है का? हाँ, देखो अम्मा कमरे हुआ सा है। अच्छा भइया, यहीं कहीं नाहीं है, सुनो ना है सब जने, कही है कि ननदी से कहि के करवाइब हो राजा हमहू के पढ़ाई दा, कि मने ननदिया से कहि के कुल काम करवाइ लेबै और पढ़ि के डीएम बनिहैं। आ चुप रहो दतुली बहिनी, त चिंता ना कर, देसी कौआ मराठी बोल इनके लोग अंग्रेजी पढ़ के बेल अप टू डेट नाई बन जइहैं, जैसे ही रहिहैं तैसे देखा कर। हाँ भइया, सही कहो। SD cartoon movie search कई के आप लोग फेसबुको पर पहुंचा जाए, वहूँ हमरे लोग वीडियो डारी था। कल्हिया वाले वीडियो मा लिंको डारे है, कमेंट बॉक्सवा मा हेर लिहा जाए। अब बिहान मुलाकात होई।